में किनारे जाबे, ठीक है? 2 महीना से हम एतना काम हियाँ कइ डारेन है, एतना हम अपने ससुरे में कब्बो नाहीं करेन है, यह जानि लियो। है नाहीं तो जब से अलगी अलगा तोहरे हियाँ भय है, हम आएन है, तब से देखित है कि जौन हमार छोटकी भौजी बीमारे रहत हैं, बड़कई भौजी रही, कब्बो एक गिलास हमसे नहीं धोवावत रही हैं, चाहे हमार जौन हुअत रहा हो, लेकिन चाहे जौन कहीं बोल दियात रहिन, चाहे जौन कहत रहिन, बनावत करती रही, लेकिन कब्बो हमसे एक गिलास नहीं धोवाई हैं। और ये देखती है, कौन मेर सगरी टहल हमसे करवावत हैं। अरे बिटिया, जानित है, लेकिन का करी, नीक नोहर खाए के मिलत है, चुपाई मारे रहा, नहीं कहूँ कुछ सुन लिया है, तो जौन हमें भगाई दीहैं, भगाए, देबो न करिहैं खाए पिए का। हमहू जानित है बिटिया, जब से तुम आई हो, तब से ये तो इनके तबीयत खराब होइ गई, बीमारिन रहती हैं, परिन रहती हैं, एक टहल बूत करती नाई। अब बेटौनो का नहीं देखात कि हमार महतारी बहिनिया सगरी टहल करत है, है नहीं तो। अम्मा, ऐसे अगर रहे ना, तो हम चली जाब अपने खे, हम रहबे न करबे हियाँ। है नहीं तो वह बड़कई भौजी रही हमें, तौन एक गिलास कटोरी, एक चम्मच हमसे नहीं कब्बो धोआवत रही हैं। ससुरे से आवत हैं, हाथेन में हर चीज हमरे पकड़ावत ही रही हैं। हमका खटिया पर से नहीं उठे दियात रही। जब हम अपना से पानी लेके पी लियात रही, तो देखत है केतना बोलत रही, कहे बच्ची, बतावे के नहीं रहा, तुम्हरे पियास लाग रहा, हम का रहे नहीं, हम दीत तुमका, तुम काहे का अपना लेके पानी पिए लागी? आ इनका देख लियो, 2 महीना से हम यहीं सगरी टहल करित है, और ओके बदिया एहसाना जौन हवे हमरे ऊपर ये लादे हैं कि हमका खवावत ही हैं। अरे बिटिया, जाए दे, चुपाई मारे रहा, जौन करे का है तौन कइ लीन जात है, का करे का, कमा करे को थोड़ा कुछ होइ जात है। देखत है जौन वैसे देखो केस चिकनाई आई है, केतना दुबराई रही हो ससुरे में अपने आई रहे तब, कम से कम नीक नोहर खाए तो पावत है। हैं, अब मोटकी के साथे रही तो बिटिया तो कमावा भले ना करे के पड़त, खाए के तो नीक नोहर ना मिलत है, नून रोटी खाए के मिलत, कुछ और मिलत उलत ना खाए का। उ तो बतिया ठीक है अम्मा तोहार, लेकिन जौन हवे यह मेर भौजी का नाही करे के चाही ना। अब चलो तबीयत खराब है, ठीक होइ गई तो टहल तुमका करे के चाही। एक्को टहल नाही करती हमें, यह जान ले सगरी टहल तो हमहीं से करवावत, हम ना करी तो तुम करो। अब तुम करो तो हम देख नहीं पाई थे कि हमार महतारी आओ तुम घर का टहल करो, हम बैठी रही तो वह हम नहीं देख सकित है, है नहीं तो बहुत अति करती हैं अब ये। जा बिटिया, देखो जाए, देखो पूछो भौजी से कहीं का बने वने, चलो जल्दी झट से लागी के बने चुने लीन जाए, आपन देर ना कीन जाए। जब पूछो जाए के अभी हमका लागत कमरा में है, अपने सोते हुई हैं, पूछियो तो चलो बनाए डारा जाए खाना वाना आपन। देखत ह बहिनी होरी हमरे महतरिया का, खाए के नीक नीक पावे, बस बिटिया का जहाँ यहाँ रौंद डारत जाए, ये काम करवा करवाए, ओकर इन्हें नाई पड़ी हवे। इन्हें अपने पतोहिया का कमाई देखत, अपने बेटउआ का खाब आपन ये देखत है माई हमरे, कि नीक नीक खाए के पावत हैं। हे नाही तो का कही अब बहिनी, महतारी हुआ कुछ कहत नहीं बनत है, नहीं बहुत ही तेज हमरे रिस लागत है इनके ऊपर। ये हमारी एकदम पगलेट है, बना पठाई दी देखे सुने खातिर करे खातिर, इतना बहिनी नौकरी रही, तो ई झगड़े कैलिए जौन है पतोहिया से हमरे। हे नाही तो नीक नीक खाए के मिलत, वह न मिले बहिनी। काजू, बादाम, छुहारा, किशमिश, यहाँ कुल बहिनी खाना पीना जौन मन कहे तौन, जौन बढ़िया बढ़िया खाना बनत हमरे खाए जात के कुछ कहे के नाही। हे नाही तो बिटिया हमार पगलान है एकदम से। देख, चेड़ा यस परी सोवत हैं। हे नाही तो, ई नाई उठ के चली, कुछ बनाई चुनाई चले, सभे खाए पिए चले। जब से हम आएन, तब से ऐसे परी सोवा करत ही सगरा दिन, सगरी रात। निंदिये न पूरा हुअत है इनके। भौजी, हे भौजी, भौजी, हे भौजी। जगती नाई बहिनी, यह मना कहा तो पकड़ के झटवा हिलाई दे, हिलाई अब्बे। है नाही तो दो तीन हाथ धई दे, अब्बे उठी पने जागी जाए। देखते होई बहिनी, 10 बजत है, 10। अबहीं ले इनके नींद नहीं पूरा भय है, एतना सोआ मुस्ताद हैं। बड़कई भौजी हमरे रही बहिनी, सगरी टहल करत रही, 10 बजे ले खाना पानी कुल टहल होई जात रहा। ऐसा ये करत रही, उनके बदिया जब बड़कई भौजी कुछ बोल दिया रही, त अम्मा हमरे, उन्हन बड़कई भौजी के हमरे दुआवत ही रही हैं कि रहे दे ना बोल, आपन करे कमाई धमाई है, खाए पिए के नीक नीक मिलत है। हे नाही त कबले को बहिनी बर्दाश्त करे, हमसे तो एक्कह दिन न बर्दाश्त है बहिनी यह मेर। अब आयन अपने गर्जी तो रुकी हन किंचा भा, एक काम से आयन है, वह जैसे पूरा हो जाए तैसे निकल ले आवे हम। इनके सबके हियाँ जौन हवे हम नौकरानी बन के रहबे, इन्हें सबके बने बने खवउबे, फिर खइहें चाहे उखरी परत जइहें। भौजी, हे भौजी, भौजी। का बा दीदी, का गोहरावत हौ? हे भौजी, अम्मा कहिन है ना कि जा जगा दिया जाए अपने भौजी का, कह दे उठाए आपन, अब जौन है नहा धो लिया, कुछ बनावे चुनावे चलाए, जौन है खाना पानी, हाँ नहीं तो चाय नाश्ता करके हम भैया के दिहन, आपन टिफिनिया बनाए के दिहन, भैया के सब्जी पराठा कहिन रहा है। चलो अब भौजी खाना दोपहर के बनाओ चल के आपन। अब इनका जाबे हम बनउबे खवउबे जाए, बैठी रहिहैं महारानी जी। ए माई बिटियो, चलब हम बनाइब खवाइब चले। अरे रुकि जाबे, तुमका हम बताइत है। ए नाही तो, या तो तू अपने घरे चली जा बहिनी, या तो फिर जौन हवे करो काम, बिना काम करे को थोड़ा कुछ हुए वाला है। हे दीदी, अब हियाँ रहे का है, खाए का है नीक नीक, तो भाई करे के परी, वैसे को थोड़ा बैठे मिल जाई। जाओ अपन बनाओ खाओ जाए के नीक नीक, जौन बनवे खाए के तौन बनाओ खाओ, लेकिन कई कई खाओ। हमसे उम्मीद ना रखो कि हम बने के द्याबे नीक नीक, तो तुम पंचे खइहा। अब एक बात बताई दियो, हमरे मर्दे कमाई कुल खर्चा होत है, आ नीक नीक सब जनी खात पियत हो, सबका खाए के नीके नीक चाहे, वह कई के हम दे नौकरानी बनी रही हम तुम्हार पंचन के, है नाही तो जा अपन बनाई खाई लियो जाए के। ई का कहत है भौजी? काहे को काम का तो नौकरानी बन जात है? अम्मा कहिन रहे कि जा कहि दिया जाए तो हम आइन वहाँ कहे। हाँ ठीक करी वाई कहा, लेकिन जा बाबा अपन बनाई खा लियो जाए के, ठीक है? जत्ते दिन तुम्हार मन कहे वत्ते दिन रहा, लेकिन कई के खाओ। हमसे न उम्मीद रखो कि हम तुमका कई के दियाबे, ठीक है? अरे दादा रे दादा हो, इनका देख लिया बहिनी, इनके तो पैसा ही खर्च करत हैं तो ये मतलब टहले न करिहैं। हे नाही तो हमार कमवा जल्दी होइ जाते, हम खसक लेत हियाँ से, हम हियाँ रहबे न करबे। आई रही हमसे खाना बनवावे। हे नाही तो चली अब हम खाना बने बने इनका सबका देई, महतारी बिटियो का, तो ये सब जनी खइहैं। अरे ये चली जइहैं तो बूढ़ा करिहैं, ये सोचत हम चली जाबे तो हम कई के दियाबे बूढ़ा के तो बूढ़ा करिहैं बहिनी, हम कुछ थोरो करे जाबे, बनावे खवावे जाबे। हे नाही तो मने पैसा खर्च करी आ चली कमाओ करी हमहिन। ए जी, हम कहत रहिन ना कि हमहू कहूँ काम वाम देख लिए आपन करा करी। लड़के हैं आपन जन कनी मेर रहा करिहैं घरे, समझाए बुझाए दियाबे आपन रहिहैं, हियाँ कहूँ दिक्कत है का अपने ओकरा बाटे जौन है। लड़के स्कूले चला जात हैं, सगरा दिनिया बैठिन त रहित, कोनो काम त रहत नहीं है। ए मालकिन, हमरे ऊपर भरोसा रखा, हमका काम मिल जाए जौन है 2 दिन बाद, और ओके बदिया हम करे लगबे कमवा तो कौनो दिक्कत परेशानी न होए। छोट छोट लड़कन का छोड़ के कहूँ जाओ कामे धामे पर, देर सबेर हुए, हियाँ कोनो बात हो, लड़कन का तबीयत खराब हो तो के देखे सुने वाला है? अम्मो तो नहीं आई अपने सबके लगा कि रहती आपन तो वही देखा करती, कहीं चली जावा करो आपन, तू काम कीन करो। चल अच्छा, कौनो बात नहीं, का करी, सासू अम्मा से कहेन त रहे, कतना कहेन कि चली चला हमरे साथे रहो, तो भाई वो मेवा मिसरी खाए तई रुकि गई अपने छोटके पतोह लगे, हमरे लगे काहे कहिहैं नून रोटी खाए। इसे जाना बेटी आए हैं, आपन 2 महीना से हैं रहत हैं, देखित है, एक आध दाईं देखेन है उनका जौन हो घर के बहरवा दुआरवा खड़ी रही हमें, तब चटकीला खिया जाती रहेन, तो न वही बोलकारी न हमहिन बोलकारी न कुछ, आपन खड़ी रही वैसे देखती रही। चला जाए दिया मालकिन, कौनो बात नहीं हवे, परेशान न हुआ, तुम घर ही रहो, आपन द्याखा सुनो, लड़कन का द्याखा सुनो आपन, और कौनो परेशानी न होए। अब 40,000 का नौकरी पाए हुई हम, 40,000 का जो काम मिल गवा, तो 40,000 रुपया महीना पउबे हम, तो अपना सबके सारे दुख कट जाई, घर द्वार बन जाई, कुल चीज होइ जाई मालकिन। हे जी, सही कहत ह, 40,000 के नौकरी तुमका मिले? अरे, तब तो बहुत बढ़िया रहे, आपन 10,000 खर्च कीन जाई, 30,000 रखा जाई, आ जौन हवे आपन खेते में अनाज पानी होता है, फिर बढ़िया घर वर अपनो सबका बन जाए। हाँ, नाही तो कुल चीज होइ जाई, फिर कौनो दिक्कत परेशानी ना होए, जौन है नीक नीक हमरे लड़के खाए के पइहैं। हाँ मालकिन, 40,000 के नौकरी पउबे तो कुल चीज के आपन उ होइ जाए, कौनो चीज की दिक्कत परेशानी ना होए। जौन है, और तुम अपन घरे बढ़िया रानी बन के रहा, और कहूँ तुमका काम वाम करे जाए कौनो जरूरत नहीं, ठीक है? चलो ठीक है, हम हो जाए देखी जाए किंचा चौराहा कोरिया चला जाए, बहुत दिन होइ गए नहीं गए नहीं कामे वामे के चक्कर में। बहुत दिन बाद हमरे मलकिन के चेहरा पर हँसी देखेन, अपने खुशी देखेन है। हाँ, नहीं तो जब मिल जाई नौकरिया भैया हो रे, तब तो पाइब 40,000 न मिली तो फिर वैसे होइ जाई, हमार मोटकी फिर उदास होइ जाई जो नौकरी न मिले तो। लेकिन चलो लाग हन जाइत होई कामिन की वजह से, फिर जाइत है देखी जाए के, ई न हो कि दूसरे के मिल जाए कमवा। चला बहिनी, हमरे नहु के 40,000 के नौकरी पाए जइहैं, तो छोटकौना से थोड़ा जौन है कम पइहैं पैसा, है नाही तो, लेकिन पाए जइहैं के बरिया करिहैं तो धीरे धीरे बहिनी बढ़बै करी, जौन है हमारा सारा दुख दूर होइ जाई। जौन छोटकी बहुत पैसा पैसा करत ही रही है, तो हमहू बतउबा छोटका का कि पैसा पैसा जौन करत रही, देख लिए हमरे पैसा होइ गए है। हे अम्मा, अब की जब हम अपने खियाँ जाए लागब ना, तब की हमका पायल बनवाई दिया और गटई का माला बनवाई दिया। मंगलसूत्र हमार टूट गया रहा, छोटका जौन रहा हवे, तो हमरे पास देखा तो छूछे गटई है, वैसे कुछ है नाही। भैया से कहि के कहि दियो बनवाई दिए, पायलो हमार टूट गया है, दो चीज हमका बनवाए के दे दियो अब की। ठीक है बिटिया, देखा तुम्हरे भैया आवे तो कही उनसे कि जौन हवे ओका बनवाए के दे दिए, पायल बनवाए दिए, तुम्हरे ताई पैसा दे दिए, बनवाए दिए चले, माला बनवाए दिए चले, जौन तुमका पसंद लागे तौन ले लियो चल के, ठीक है। ए अम्मा, एक काम और कहि दिया भैया से ना, हमका साड़ी दुइ ठो 4-4 हजार के लइ दिया है, दुइ ठो नीक नीक, एक ठो अपने देवरे के तिलकी में पहिनब, एक ठो बारात विदा करे के पहिनब जौन है। दुइ ठो साड़ी अम्मा हमका नीक नीक चाही, तो कहि दिहो जौन है भैया से कि लइ दिया है। हे बेटवा, ड्यूटी पर का जाता है? हाँ अम्मा, जाए थे ड्यूटी पर का। काहे, कुछ काम रहा अम्मा? हाँ बेटवा, काम रहा कुछ। तुम्हरे बहिन अब जाए के कहते हैं, तैयारी करते हैं, तो इनके खिया बियाह परा है इनके देवरे के, तो कह रहे अम्मा हो दुइ ठो साड़ी हमका देवाइ दियो 4-4 हजार रुपया वाली, कि एक ठो तिलकी में पहिने के, एक ठो बारात विदा करत के पहिने का। आ इनके पायल टूटि गया है बेटवा, पौजबा वाला जौन दीन गए रहा, उ टूटि गवा है, माला कहत रही जौन वे टूटि गए गटई के, तो कह रहे दुइ चीज बनवाए के दइ दियो हमका, भैया से कहि दियो बनवाए दिए। अच्छा ठीक है अम्मा, देखो जौन हवे काल नहीं परसों पैसा मिली तो दइ दिया, अपन लइ जाए बहिनी का लइ दिहो जाए, जौन जरूरत होई तौन धोती कपड़ा लइ दिहो जाए के। अरे मोरी मैया रे मैया, ई बुढ़ियावा के देख लियो, महतारी बिटिया बैठ के नीक नीक खाबो करिहैं, और उके बदिया हमरे मर्दे के लुटबो करिहैं। रुकि जाओ, देवाई थे तुमका पौजेब माला जौन है गटई के धोती 4-4 हजार रुपया के। ए नाही तो। ए जी, का भाई, का अम्मा कहत है? अरे मोरी मैया, ई भौजैया कहाँ से आइ गए? अब तो जानी जाई तो दिए ही न दे, का जानी सुनी सुनी तो नाही। अरे कुछ नाही बहिनी, जाए वाली हम, कहत है कि अब जइहैं, तो वह अम्मा कहत रहे कि इनका पौजेब माला कहीं का टूटि गवा, ओका बनवाई दियो, लइ दियो, दुइ ठो साड़ी 4-4 हजार के लइ दियो। तो वह हम कहन पैसा पाई तो अम्मा दइ दी, अपन जाए लइ दिहो जाए के। वाह रे दीदी, यक्का घरे परावा कइ देत गए हमका तुम बंचे। इनसे कहे कौन जरूरत रहा? हमसे कहतू, हम साड़ी रखे हैं दुइ बक्सा देखत भर के रखी हमें। अजी तुम तो देखते हो महंगी महंगी साड़ी जौन हम खरीदे रही एक दाई, अब उनका देही पर नहीं डाले नहीं है, जान ले सील नहीं टूटे, उनका धागा नहीं काटे न कहूँ साड़ी का। यह जाने रहा, तुमका तो पता हमका हल्की हल्की साड़ी नीकी लगती है, चाहे ब्याह गौन रहे को कहे, और चाहे वैसे रहे। तो साड़ी तो हम धरे न है ना, दइ दिया दीदी का नई नई साड़ी तीन चार ठो दइ दिया, वो महन कौन बड़ी बात है। और रही बात माला पौजेब के, तो अबही पैसा के थोड़ा दिक्कत चल रहा है, अपन हम दइ दिया, अपन वाला पहिन लिए हैं। एक घड़ी का हमार तो और भारी है, मालो भारी है, और पौजेबो भारी है, अपन पहिन लिए हैं तो कम से कम दिखाई तो दे। है नहीं तो अबही इतना महंगा सोना है, अब लिए जाइए तो जान लिए कि 40-50 हजार खर्चा कर दिया है, तो किंचो पता न चली कि माला है कि का है। अम्मा, ई तो ठीक है कहत, ऐसा है तो इतना महंगाई है सोना चांदी की, उ पता न चली इतना रुपया में का आवा है, का ना आई कुल चीजिया। तो ये अपन दइ दिया है, पहिन लिया है एक घड़ी का, कहाँ रोजे रोज उका कुल को पहिनत है। और साड़ी जौन हवे बहिनी हो, तुम्हरे भौजी धरे हैं, दइ दिया है, अपन देख लिहो, अपने पसंद का लइ लिहो जाए, ठीक है। चलो ठीक है, तब हम जाए थे ड्यूटी पर का अपन, तुम दइ दिहो बहिनी का, देखाइ दिहो अपन साड़ी जौन पसंद होई तौन लइ लिया है। का दीदी, हियाँ लूटे खाए आवत है का अपने भाई का? उन्हन का जे पावत है नोचा करत है। आज तक 1 रुपया नहीं जमा कर पावा है, जान लिए घरे परिवारे के पीछे सगरा रुपया खर्च कर दिहन। अब ना बड़काई जीजी के परिवार रहा तो वह सब जने नोचिन खाइन। अब जौन हवे अलगे होई गए ना तो तुम चली आवत है नोचे खाए खातिर। अरे माला पहिने के शौक है तो ना तो अपने मर्दे से कहतू नहीं बनवाए के दिए, पौजिया पहिने शौक है तो अपने मर्दे से कहा जाए ना। हियाँ का कहे लागत है, बैठी है जौन है। ए नाही तो साड़ी रखे हैं जौन पहले सितारा वाली चलत नहीं रही साड़ी, उमन के तीन चार साड़ी रखे हैं, कब्बो पहिने नहीं, देही पर नहीं डाले हैं साड़ी है, वह लिहे जाए अपन पहिने जाए। रतिया में चमकबे तो करत है सब साड़ी है, तो सब चमका वाली साड़िया पहिनबे के तो हम सितारा लागी तमाम, अपन पहिने जाए नीक के। अहिया बैठिन रहिया महतारी बिटिया कि जइहा, सगरी टहल परा है बहिया, बस नीक नोहर खाहिन का चाही। अगर नीक नोहर खाए का है ना, तो जा, जा, सगरी टहल करे जा, फटाफट निपटाओ सारा टहल। ए नाही तो बैठे नहीं मिलत खाए पिए के नीक नीक, जाने मेहनत करे पड़त नीक नीक खाए खातिर। ए नाही तो अगर नहीं करे जइहो ना, तो नूने रोटी मिले लागी फिर तुमहू पंचन का, यह जाने रहो। इतना फट से जा भाई, ना घास कटी हवे, ना कपड़ा छाटी गए, ना बर्तन मान धोए के, का जानी का सबेरे से पंचायत करे तो बैठ के महतारी बिटिया। जा जल्दी से करा जाए के, सगरी टहल परा है। हाँ, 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 दुल्हन जाइत है, जाइत है। जौन हवे, कई डारी से सब टहलिया, कोनो देर न लागी। चल बिटिया, चल, हम लगाए दी, तुम काट लियो चल के। आ फिर बर्तन तुम मान धोए लियो, हम कपड़ा छाँट लिए आपन। चलो, चलो बिटिया, तो जल्दी जल्दी कर लीन जाए सगरी टहल, चलो। हाँ, हाँ, चलो अम्मा, जल्दी चलो, चलो। तुम जौन हवे लगाए दी, हम काट लिया भाई। आ जौन हो के बदिया फिर हम बर्तन मांज धोए लिया भाई। नहीं तुम बर्तन मांज धोए लिया, हम कपड़ा धोए लिया भाई। तुम कैसे कपड़ा धोए है भौजी, तो होए हो महीना में। तुम कैसे धोए हो जौन है? हम कपड़ा धोए लिया भाई, तुम बर्तन मांज धोए लिहो। चलो जल्दी कर लीन जाए, चलो। अब्बे रहि जाए, आज इनका बताई त है। हैं, नाही, तब भैया जाने पावे हमरे बहिनी, तब देखो इनका हजारन बात बोले, जौन मेर हमसे सबसे बोल के टहल करवावत हैं। लेकिन चलो, कौनो बात नहीं हवे, अबहीं जहली का हम तहली कई देई। आ जौन ये कही ना भैया से कि हम आपन दे देबे, पहिन ले हैं एक घड़ी का, कौनो बात नहीं, पहिने तो ले आबे करबे, लइके तो जाबे करबे इनके वाला, लेकिन लौटार के दियाबे ना, देखियो चाहे। और जे पहिनिहैं हार कंठा पहिनिहैं, इनका सबका पहिनउबे हार कंठा हबियल। ए नाही तो बताओ ले हाल, अतना महंग सोना चांदी तो चली इनका सबका हार हबेल पहिनाई चल के, जौन है। नीक नीक खाए के चाही, करे कुछ न चाही। ऐसे हम बैठाए के खवावे वाली हन? हम बड़कई जिज्जी हन के बैठाए के नहीं खवावत हन, एक टहल नहीं करत हन बहिनी, तो इनका महतारी बिटिया के हम बैठाए के खवउबे? हे नाही तो जब तक करिहैं तब तक खइहैं ना, जौन है। और खइहैं नीक नीक त करवाए लिया सगरा टहल, इनहीं सबसे करवउबे। हम थोड़ो करे जाबे, मने हो देखो पैसा खर्च करी अपने, चली हम अपने टहलिया करी चले। ए अम्मा, हम चली जाबे तो तुम्हार का होए? इतना काम करे के पड़त है, कुछ कहे के नहीं, दुई जनी रहता हूँ तो थकिन जाइत है, अकेले कैसे तुम सगरी टहल करी हो दादा? ए बिटिया, हमका लागत है तुम्हरे नाता ही जौन है यही मेर करत है, आ तुम चली जाओ तो का हमसे कुछ थोड़ा टहल करवाई? जौन है अपना करे खवाए हमका बिटिया, यही मेर नहीं है तुम्हार छोटकी भौजी। ए अम्मा, यस नाई है, वो तुमहू से टहल करवइहैं अम्मा, अपन ध्यान रखियो। का बताई अम्मा, इतना थक जाई थे, कुछ कहे के नाई। हाँ, नाही तो, अब तबीयत तुम्हार खराब रहत है अम्मा, तुम्हरे पथरी है, कहूँ कौनो और ज्यादा दिक्कत होइ जाई तो परेशानी आई जाई। जौन है, अपन ध्यान रखियो खाए पिए का अम्मा। का बताई, बड़कई भौजी साथे रहते तुम्हार सेवा पानी तो होत, कौनो टहल बूत तो तुमका ना करे के पड़त। ए बिटिया, तुम ओकर कुल का चिंता न कर, हमसे न टहल वहल करवाए जौन है। हाँ, नाही तो हियाँ रहबा तो दिक्कत परेशानी होई, पथरी सथरी तो ऑपरेशन सपरेशन होइ जाई। मोटकी लगे कैसे कौनो ऑपरेशन टापरेशन होत है, कैसे कहाँ कर दवाई पानी करवौती हमार। माई बहिनी हमरे एकदम बौरानी है, आ ई नहीं जानती कि अबहीं टहल जो करवावत है तो हम न रहबे, हमार बिटिया नहीं तब हमहीं से करवाई, लेकिन इनके अबहीं होश ठिकाने नहीं आवा है। हाँ, नाही तो हम चार दिन बाद चली जाबे बहिनी, अब हम ना रहबे, हमरे बस के अब नाई है ई कुल टहल बूत करे का। माई करिहैं अपन जस मन कही तस रहिहैं, महतारी हुए, देख के दरियग लागत न रहबे तो जस मन कही तन करिहैं आपन, है नाही तो।